पगुआ जिन बताते, मऊ संतोष पागल मेहरारू है, समझ लिया था। अरे तो मऊ संतोष पागल नाहीं है, मऊ ये कोटेदार है, समझू नाहीं। चला, कोटेदार चला जाई, बुझा रे। पागल बैठा है, हमसे जान के चलावत है। हाँ? हाँ, ला चला बन गया तू। हम ना चलाउब। का बे? हाँ। हाँ, तो ये सुने रहे, वो कोटेदार की ये डेटा बढ़ा रहा है। हाँ बे, 30 तारीख तक करे तो रहेन। 30 तारीख बे? हाँ। चली तब देखी के जाना भाई, करो चला। चल ना जल्दी घरे चला जा, बहुत, बहुत। हाँ, हाँ, चल, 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 चल। हाँ बे, जल्दी से आए, हाँ। चला जाइए। हाँ? अब ये जा, कैसे चलावत? कहो तो, तुझसे कहा था? हाँ? क्या ऐसा टोक देबे? अगर काम न भा, जान ला अच्छी बात होए न बताता ही। अच्छा, कहा था तुझसे? का बताई, ना बताओ। बताए जा। कोटेदार की अभी केवाईसी करावे। कोटेदार केवाईसी का था? हाँ। हम गवा रहे। का भाई? कोटेदार मना के कहेन डेट खतम होइ गया। डेट का भाई बे? हाँ। तारीख होता है। अच्छा, तारीख है? हाँ। हाँ, वही का, कहेन के खतम होइ गया। खतम होइ गया? हाँ। का खतम होइ, मरि गइन का? नहीं, हमारे वो डेटा कहा थी, डेटा तारीखिया, हाँ, मतलब जौन केवाईसी होत रहा ना, हाँ। ना वो, ना हमारे बाबुए वो, ना हमारे माइन के लगा, केहू को नहीं लगा, हमसे चले आए हैं। अब कहे लगा डेट बढ़े, हाँ। सरकार बढ़ाए, तब आगे काम होए। चल बे, हम चली, सर बहकावत बैठ है। चल। एक आधा सर। बहकावत है। जा, जा, निकल, जा, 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 जा। निकल। जा, तो जाए तो। चल, बैठा, बैठा, बैठा। निकल। चला। अच्छा, बहकावत चला, बहकावत है। साइकिल ना लेके उतरे, मारा, मारा, नहीं साइकिल यार। यहाँ दगाई ना, टायर में। पैदल ही आवत है, तो क्या बैठ जाए? हाँ, साइकिल के मार टायर तक के पहुंच गए। जय राम कोटेदार। जय राम, जय राम, कहो। कोटेदार। हाँ। का, लाज बदतमीजी है, का तू सुने? का गाड़ी कोटेदार एक कुर्सी रखा, कहाँ बैठी है? हर कुर्सी से नहीं, मैं तो लाइन लगा पीछे खड़ा हुआ तू। लाइन लगा पीछे। हाँ, पीछे खड़ा रहा। हाँ। हमको केवाईसी करावे के बा। केवाईसी करावे के बा? हाँ। केवाईसी के आजे तक के डेट बा, वो हो आधा घंटा तक के। आधा घंटा तक? हाँ, और सर्वर चल जाए ठीक है, ना बंद उंद हो जाए, जिम्मेदार ना है ओकर हम। अच्छा, हालत हमार खड़ा कर दे, पासबुक दे, राशन कार्ड दे, उ राशन कार्ड दे, आधार कार्ड दे। अरे तो राशन कार्ड दे बा कि ये पासबुक ले आई है, खाता खुलवावा जो होता है। राशन, ओका आज झरा ना है, ना सोई तोरे लगे आए हैं। का करी, हमारा ना झरा बाटे ना, तो से चक्कर में हमारे बगलिया बात ना, आधार कार्ड लग जा, हो जाए। हाँ, आधार कार्ड हिया हुआ है, पैसा निकलवावे का। हाँ, उज्ज्वला। ये गैस भरा रे, ये गैस भरा रे, तो देखा, कोटो ना देखात है। अरे, हमरे गाँव में का केवाईसी करा, चाहे जो लग जा, राशन कार्ड, चाहे पासबुक लग जा। हाँ। इधर सुना। हाँ। ये हम गैस भरे वाला ना, राशन दे वाला कोटेदार है। हमार बाबू कहत रहे, मतलब बाबू लेके रहे ना, गैस पासबुक लेके रहे, गैस की केवाईसी करा दे रहे हो। हाँ। वो कहा जे यो हो जाए। अच्छा, गैस केवाईसी, गैस वाले से होए, और राशन वाला केवाईसी राशन कार्ड से होए। लेकिन सब कहा केवाईसी एक ही आई ना, केवाईसी, केवाईसी, वो केवाईसी, ये केवाईसी। अरे तो केवाईसी, केवाईसी वाला होगा, पकड़ा जा घरे, केवाईसी, अरे यार, केवाईसी करता है। बताओ यार, नंबर हमारे को। समझे नहीं? काहे दुकानदार? तो आज बाद अब करा, घरे चला जा। अब जौन केवाईसी डेट है ना, हाँ। अब बढ़े उढ़े ना, खतम आज बाद। ई ना सोचे अगले महीना का यार सरकार बढ़ाए, डेट बढ़ जाए। अच्छा, बढ़े उढ़े ना, टेंशन चले। ना होए। एक अलग जा, हाँ, जा, मेहरारू चूल्हे में खाना बनवा, जा लेके के बाद। जा दे बाबू लेके आओ अपने। बाबू के? हाँ। अरे माई बुला लेके आओ अपने। जा दे, अरे, कोटेदार, जा, जा यार। हाँ, जा भैया। जा, जा, ना, जा। कोटेदार, हाँ। अरे कोटेदार, हम तो राशन कार्ड लेके आए, हमार तो होई केवाईसी। हाँ, हाँ, तोहार काहे ना होए, तोहार होए, तो रुका रहा। अच्छा, अच्छा, तू और तोहार अम्मा, तोहार बाबू एक में रहत रहे, मिले रहत रहे? हाँ भाई, मिले में। मिले में, हाँ। चला फिर, रुका रहा, तनी से हम लगावे दे का हमका। हाँ। सरवा तनी स्लो चलत बा, तनी जल्दी लगाए आ गोरी। ना हम ना जाए, जिम्मेदार एकर हम ना है। चल लगावा। पकड़े। अरे इतना जब बाहर कस के दाब देत है, हैंग कइ के मोबाइल लिए। हाँ? हैंग कइ के। तो कैसे अरे होए कोटेदार? तो आराम से दाबा, ऐसे, ऐसे, एक ऐसे दाबा। आराम से जब दाब दिए जब, रुको ना भाई। सरवा चल रहा। यार नेटवर्क बहुत खराब हो, का बताए आ जा, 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 जा। हाँ, हाँ, रुको, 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 आराम से, फिर से। हाँ, हट, अरे टूट जाए मशीनिया, ढाई के, ठुमका के, हाँ, ढाई के जना, यहाँ। इधर सुना? हाँ। अब, ए, गए, सर्वर गए, डेट खत्म। आधा घंटा खत्म हो गया। अरे यार, कोटेदार, कैसे हमार पूरी जिंदगी खराब कर दे, हमरे अम्मी बाबू माई के सबके। अरे, तो कहाँ रहे इतना देर? कहाँ रहे? रहे, कमात रहे। और दिल्ली रहा, जो रहा ना हमरे घरे, हम अकेले यही कमाब खाब न, कैसे खियाउब? जब दिल्लिया रहा है, हाँ। रसनवा तोर माइन बाबू लइ आवत रहे कि औरों के? अरे ना आई पाइन, बुढ़ापा रहन, केवाईसी करावे। राशन ले बड़ बुढ़ापा सब चले खुदरे खुदरे कइके, अब केवाईसी करे ना आई पाइन। आपन केहू राशन छोड़ दे? हाँ, केवाईसी खतम कर जा। अब तोहार सब जिंदगी भर नाश होइ गया बा। अब जब हम कबहू उ बने राशन कार्ड नहीं आए तो कोटेदार, मार करे ना, मार जा तू का। मार दो बे। हाँ। तो हम और ऐसे मुँह आए मारे, मार दे हमके। सोच ले, पूरे गाँव मोहल्ला के कोटेदार चोर हैं। अरे कोटेदार चोर नाहीं है, कोटेदार साहब इधर सुना। कोटेदार के बांटा नहीं है, दू हजूरी अलगा ले दिन तौल के। हाँ, दू हजूरी ले ली है, जा रहा है भैया हो, 5000 रुपया में केकर घर दुआर चलत रहा है। हम फोन कर दे आगे तक। आगे तक फोन कर दे, बस जा, अब संतोष कोटेदार चोर है। हाँ? हाँ। हमार संतोष पागल ना है, तो राशन कार्ड से नाम निकलवा दे, जा। हमार बुद्धू पागल ना है। हाँ, हाँ, जा, जा, हाँ। बुद्धू पागल फिर बनाइए। बता दे, पूरे गाँव मोहल्ला कह दे। हाँ, जा, जा। हमार संतोष पागल ना है बेटा, तोहार नमवे कटवा दे, टेंशन जिन लिहे। दादा, दादा, बढ़िया है, राशन ले यहाँ कोटेदारी। का बताए, अब भैया हमका लागत गाँव में परेशान होइ गया है, कोटेदारी छोड़े पड़े। एक दू हजूरी लाई ले। के आई? अरे बिना पूछे मट्टी छुइ लेत हो, बियाह काबू हमका बुढ़ऊ छुइ लिहे। कहाँ छुए तो काम? अरे बताओ, पूछे जाने। ला, माँ केवाईसी करा। केवाईसी करे? हाँ। टाइम खतम हो गई केवाईसी के। कैसे टाइम खतम हो गया? 10 मिनट लेट आओ तो टाइम खतम हो गया। तो करे किया का हो? संतोष पागल मेहरारू है। अरे संतोष पागल मेहरारू इतना फेमस मनई है, तू उनका मेहरारू तो जल्दी आवे छे। अब हो तो उनका 2 महीना में बियाह हो, तू कहाँ से आई जाओ? कहाँ 2 महीने शादी भई, तुम्हारा केवाईसी ना हो? ना, ना। जब जेकर राशन कार्ड बना पुराना वाला, उ केवाईसी होत बाटे। अब जेकर नाय बना बाटे, ओकर अब जब नया राशन कार्ड बने, तो ओकर फिर केवाईसी होए। ना, हमार केवाईसी तू करा चाहे जैसे। करे? हाँ, हमार केवाईसी। तो कहाँ से करे, कहाँ से हम ले आए जना, हम कंपनी में खोल रखी है तो का हम? देखा कुछ दे, तो वो दिन बता, तो हमार संतोष पागल मेहरारू है, समझ लिया था। अरे, तो हमार संतोष पागल नाहीं है, हमार ये वो है, कोटेदार है, समझू नहीं? तो वो दिन हमसे बताते ही नहीं, तुम्हार केवाईसी करा जैसे। अरे, दादा, दादा, कहा नहीं, हम इनमें कुछ ना कह पाओ, दुल्हन हो। अरे दुल्हन जिन करा, हमार केवाईसी तू करा बस तू। का कह दो का? दुल्हन ने का कह दो का? बतावा। केवाईसी करा बस तू। केवाईसी ना हो पाए, केवाईसी तोहार इनमें नाम ना लिखा तोहार। रुको, देख ले पहले बताए। हाँ, देखा। अरे, इ तोरे बूढ़ा के नाम से बाटे, तोहार कहाँ से में होई पाए? ना, ये हमारे केवाईसी हो जाए, वो कहन कहाँ जी केवाईसी कराए का? बिना कराए हम जाब नहीं है, चाहे जौन हो जाए। अरे, जिन करवावा, चाहे जिन करवावा, ओकर जिम्मेदार हम ना है, लेकिन एका लग जा, केवाईसी जौन होए, का बोला ठीक, वो बूढ़ा है, होए। ना, हम अपन केवाईसी करे, हम जाब नहीं, चाहे जौन हो जाए, मैं केवाईसी, ना, तू केवाईसी करे, चाहे जैसे करे। अरे, सही, सही बात है, संतोष पागल नाम सारे के। जैसे संतोष पागल है, वैसे देखो मेहररुआ संतोष पागल जैसे। पागल हम कहते नहीं, मैं संतोष केवाईसी कहिए तू। हाँ? ना तो कोटा में खाई जा, बता। अरे तू कोटा ना, और कुछ खाई जा, हम उला चला काट के बनाई खाई जा, समझू नहीं? नहीं, राशन वाशन है, का रेट है? टाइम है तो काटी ना। हाँ? टाइम है तो है। अरे तो जीजा सुन ना, हम तो राशन कार्डवे कटवाई देबे तोरे। हम तोहर वो कटवाई देबे। का रे? वही कोटेदार जोन दार नाम बे। अरे तो जा सुना, हाँ, ऐसे कहा ना। तू का सोचे है? का सोचे, का ए राव समय जान टन का सोचे है, तू जोन बोले हो। बहुत उल्टा सोचे था तू। उल्टा ना, इधर सुना। हाँ। तू एका लग जा, दुल्हन, अब आओ कब उठे, जब तोहार नाम वो आए तो बताओ। तो हमार केवाईसी नहीं होए। केवाईसी ना होए, कई जाए, कहीं भैया हम तो का। कैसे ना होए, हमार केवाईसी तो कराओ, हम ना, ना जान तुम्हार केवाईसी। कहाँ से करवाई? क्या जैसे मतलब केवाईसी कराओ? सरकार ऑर्डर बंद कर दिया केवाईसी, अब जेकर नाम लिस्ट में बाटे, राशन में वही फोटो बाटे। तो हमार कटवा भरा, तुम्हार केवाईसी तो करो नहीं। हाँ? तू करे जा, जैसे करो तू केवाईसी। कहाँ से करी, कहाँ से करी, कौन मशीन में लगाई करी, बताओ, बताओ। ये मशीन में लगा तू। ये मशीन सरकार बंद हो गया, डेट खत्म हो गया, आज बात ना होए। अबे दू दिन और करवाई के ना। दू दिन और करवाई के? हाँ। तो का कैसे पता? अरे, सब मिले अरे, अपन के यहाँ। अरे साहब, कोन्ना को ना है भवा, एक मिला भवा, एक मिला साल लेके आए रहा, ओ गैस सिलेंडर पासबुक लेके आए रहे, बुजुर्ग साल ना आए थे, उनका ये ना सुधार, अब हो गया, राशन ले जाते हैं तो। ए, छुइए तो कम। ए, तीन दिन गए तो हमार केवाईसी करबे ना है। हाँ? केवाईसी करबे ना है। ना होए। ना होए। ना, ना होए का लग जा तू। जात है हम कंप्लेन करे तोहर हम। हाँ? कंप्लेन करे जात है। किसा को? ये कोटेदार, तोहर कोटा हटवाओ भैया सब। अरे हमार कोटा जिन हटवावा, का कंप्लेन करे जात है। अच्छा, रुक, हियाँ आवा, हियाँ आवा। छूत का है भैया, ये बता अरे, दे, 10 मिनट, छुआ नहीं, हियाँ आवा। हाँ, ये कर ले। तो छूत का है तू हमका? इधर सुना। हाँ। देखा, अगर तोहार कबो ठे नाही होत बाटे केवाईसी, हाँ। तो देखा, बताओ जिन केहू से। हाँ। राती के आवा करा, राशन ले लो, चुटकुर चुटकुर दे देवा कर। तू हमका राती को रोका, अब आपके, हम जाते, कहते कोटेदार हमका राती को बुलाना पड़ेगा। अरे नाही, हम जाते कंप्लेन अरे तो सही अरे वो छोड़ ना, तुम जाते थाना हम तुरंत। अरे ये, अरे, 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 का कही भैया, एकरे भले के लिए हम कहत ही दादा, दादा, कि राती कौटे कम से कम कुछ ना खाए पिए, राते कम से कम 2, 4, 5 किलो रसनवा दे दे, कम से कम जिंदगी चलत रहते इनका परिवार। अब ई कवन पगले के मेहरारू का बताए, सही बात संतोष पागल है, जैसे और वैसे इनकर मेहरारू ससुर के, यह पगले बाटे, एका सोचे चाहे दे टाइम ले ले, अंडे बंड बाटे भैया, का बताई यार।